ससुरे से नैहर ना जाबै बालमा 100 नंबर बोलउबा। ससुरे से ससुरे ना जाबै बालमा 100 नंबर बोलउबे। हमरी निताई राजा लेबा ना गहनवा, लेबा ना गहनवा, जब लेबा ना गहनवा। हमरी निताई राजा लेबा ना गहनवा, लेबा ना गहनवा, लेबा ना गहनवा। तुहै सैया जेल करवउबै बालमा 100 नंबर बोलउबै। तुहै सैया जेल करवउबै बालमा 100 नंबर बोलउबै। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा, तनी हियाँ आवा ता। का बा मालकिन, तू तो सबेरे सबेरे मारे हउ कचाहिन मचाए देहे हउ, ढंग से तैयार ना हुआ देती है। 5 मिनट मा हियाँ आवत हो, 5 मिनट मा हियाँ आवत हो। अब आए गए है, इकट्ठे कुल बताए दिया जौन बतावे क होए, अब दोबारा बलायु ना। हमरे बलाए ऐसे बात तोहरे बड़ी जोर गुस्सा लागत है। अबे पड़ोसिन बलाए होतिन त 72 फेरी दौरा दौरा जाते, तब ना तोहरे थका लागत और ना तुहे दियारी होत। अरे दादा, अच्छा कहा जवन कहे क होए, बीचे में अड़ोसिन पड़ोसिन का कहाँ से लइके आए जात हू? काहे ना लइके आई, वैसे तू करबे करा था। अबे हम जौने दिन कह दी थी कि झिनकू के बप्पा सब्जी वब्जी लेहे आया, तो वैसे छूछे हाथे चला आउबा, कहबा हो देखा भुलाई गए। अबे पड़ोसिन कह दिए कि झिनकू के बप्पा हमरी ताई सब्जी लेहे आया, तो वही दिन एकदम भर झुअरा सब्जी आवत है, तब ना भुलाता तू। देखा मोटका, फालतू बकवास न करा हमसे, जवन तुहे कहे क होए वका कहा, मेन बतिया जवन कहवइया है। काव कही, जबले कहब ना तबले तुहे जनात है थोरो। ई बतावा, टोला पड़ोस में दुनियन बियाह परा बा, बिटिया के बियाह परा बा, बेटवा के बियाह परा बा, नात रिश्तेदार सब आवा जावा करिहे, त हम ऐसे रहबै? ये ऐसे रहबी? मतलब और कैसे रहवइया है? अरे सब नई नई साड़ी पहिरिहे, बढ़िया बढ़िया गहना गुरिया पहिरिहे, त हम ऐसे फटीचरिया से घूमब? हाँ, तो तुहू नई नई साड़ी पहिर लिहू, गहना वहना पहिर लिहू, के तुहे मिनहा करत बा? उहै तो, लाइ के देहे है नई नई साड़ी, गहना बनवाए है को हमरी ताई कि पहिरिन लियब। फिर ई मटकी सबेरे सबेरे हमार मूड खराब किहिस। बतावा झिनकू के माई, जाई दाई टोला पड़ोस में बियाह परे, तई दाई चली हम तोहरी ताई नवा नवा गहना गढ़ाई, यतनी तो रुपया नाई न हमरे लगे। कहिया केकरे बियाहे में तू गढ़ाए रहे हमरी ताई गहना? वह बियाहे मा के बा जवन तवन उहे पहिरी तोड़ी थी सबके शादी बियाहे में। वो सब टूटी टाटी गवा बा, झरी गवा बा। कौनो मा के पाती गिरी गवा, कौनो मा के लरी टूटी गवा, कौनो पचकि गवा बा। आज तू हमका काम पे ना जाए देबू, तोहार यह दहदरा हम सुनी। दहदरा ना सुने के बा, हम जतना जतना कहा था हमरी ताई लाई दिया, ओकरे बाद चाहे कामे पे जा चाहे बूते पे जा। फिर तू आज हमरे जीव का कचाहिन ना दियो। अबहीं कहाँ पैसा मिला बा, हम तोहरी ताई चली गहना और साड़ी खरीदी दी। पैसा मिले चाहे ना मिले, चल के हमरी ताई खरीदा बस, हम ना कुछ ना जाने। तोहरे कमाई में आग लागी बा, तोहरे कब्बो आटा तो ना हमरी ताई। जब हम कही थी लावे ताई कुछ, तब इनके पैसा ना मिलत। का करे जात है कमाए, जब पैसा ना मिलत तब? अरे तो मटका जौन कमात है कुल लाग तुहिन का तो दिया भाई, अपन तू चाहे खर्चा करा चाहे जेवर गहना बनवावा। हाँ, बहुत ढेर रुपया कमाए के लायक दे दिया था, 300 रुपया ली लाख पकड़ाई गई है, तो कहता है कुली लायक दे दी थी। अरे तो गाँव में और केतना मिलत है, 400 रुपया मिलत है, ओहि में से 300 तुमका दे दी थी, 50 रुपया के तेल भराई ली थी गाड़ी में, और 50 रुपया अपने लगे धरे रही थी, कहियो हारे गारे कौनो काम लाग जाए। हाँ, 50 रुपया धइ लिया था पड़ोसिन का चाट चाउमीन खवावे के ताई। देखा झिनकू के माई, फालतू दिमाग ना लगावा करा, बताए दिया था। जवन चीज ना करी, तुहे तू बार बार कहा थी। अगर हमें उहे करे के रहे ना, तो तू हमका रोकी ना पाऊबू। हाँ, हाँ, हम तो जानते हैं ना, उहे बतिये बाटे। जानत है, है मटकी कहूँ आवत जाती है, ये ना देखे है, ये ना। तब अपन लइके उड़ा रहा था रोज केहू न केहू का। लेकिन जौने दिन देखी पाई गए ना, वही दिन फिर जान लिया, फिर हमहू भद्दारा लिया उतार। अच्छा ठीक बा महाराज, तोहार कथा वार्ता खतम होइ गए हुए, तब हमका जाए दिया, इजाजत दिया, हम जाई ड्यूटी। कैसे अबहीं कथा वार्ता खतम होइ गए? पहिले हमसे परामिस करा, हमरी ताई साड़ी बनारसी वाली दुई ठू, और एक ठू कढ़ाई वाली, और प्लस हमरी ताई हार गटाई महके, काने महके नए डिजाइन वाला सुई धागा चाहे लई दिहा, चाहे झुमका लई दिहा, झुमका ना लई लिहा, झाली लई लिहा, नए डिजाइन के चली बा। अरे महाराज, लई न जा तू पुरनका गहनवा अपन कुल बदलुआई के और नवा नवा खरीद लावा। हाँ, बड़ा तोहार पुरना गहनवा बड़ा गंभीर गंभीर हइयो बाटे, ओतने में तो एक ठो किलियो न मिले। अच्छा ठीक बा महाराज, अबहीं हमरे लगे पैसा नाई ना, जात हई काम करे, पैसा वैसा मिले तो दई दियब, अपन जाए के खरीद लियो अपने मन के। आई, आई, बहुत हम तोहार देखे नी बहानाबाजी, अब बहानाबाजी ना चले। अब दुइये तीन दिन बियाह बचा बाटे, हमें आजे गहना चाही। आजे हमें साड़ी चाही, नहीं ब्लाउजो कहिया सियाऊ। तब तो कहत रहन मोटका, वीजा बनत बा, जाए दिया हमका सऊदिया। जाब तो बढ़िया ढेर ढेर रुपया कमाए के दियब, अउर हियाँ तुहका जौन मन कहे तौन गहना गुरिया गढ़ायु, साड़ी लुगा खरीद खरीद पहिरियु नीक नीक। तब तो कहियो नाही झिनकू के बप्पा, हम तोहरे बिना रहि न पाउब। तब अब का लहंगा साड़ी बिना मरी जाती है? अरे हमार मति बौरान रही जौन तुहका सऊदिया नाय जाए दिहन। अब नाय जाए दिहन, लेकिन अब कहत है जा वीजा बनवाइ लिया, चला जा सऊदिया। बहुत तोहार शकल देखेन, पहिले देख देख जीव जुड़ात रहा, अब देख के एकदम देहिया बरी जात है। अब चला जाबा तब्बे भले बा। हाँ, तो रुपया जुहावे के परे मोटका, वीजा बनवावे के परे, तब चला जाब सऊदी। हे, चाहे सऊदिया जा और चाहे यही नरियका कमा, लेकिन हमरी ताई आज साड़ी और गहना हमें चाही तो चाही। जवन कहे के हम साफ कहत हई ना, आज हमरे लगे पैसा बा और ना हम तोहरी ताई गहना साड़ी खरीद पाउब। और हम जात हई कामे पे, अब ज्यादा हमसे बहसबाजी ना कर मोटकी। जा कामे पे, देखित कैसे जात है। चला आज तुहे बंद कर दियब कोठरी में, निकरई न दियब घर में से बहिरे। बहिरे निकरबा तबे तो काम पे जाबा। जब हमरी ताई गहना खरीदे चलबा तब्बे तोहार दरवाजा खोलब। अरे, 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 पगला गए है रे मोटकी। अरे अब महाराज जाए देबू कमाए, तबे तो पैसा पउबे, तबे तो खरीदब तोहरी ताई सामानवा। हम कुछ ना जानी, जतना दिन से कमात है का तोहार पैसवा जरी गवा कुल? आजे चला हमरी ताई खरीदा। ठीक बा मोटकी, छोड़ हमका, छोड़। जाए देखी सुखवा के 20,000 उधार दे रहन, अगर दे दिए तो ले आई और लाई के चली तोर खरीद दी कुल सामानवा। सही कहत है, झूठ तो नहीं बोलत है? अब का गंगा उठाई ली मोटका? चला फिर ठीक बा, जा, लेकिन तुरंत पैसा लेके आवा। हाँ, हाँ, बस की गयन की हम आयन। अरे मोरी माई हो, इतना जल्दी हुआँ पहुँच गए। जा मुला जल्दी लौट के आया ना, फिर ठीक है ना परी हो जानी ली है। बतावा, पड़ोस में शादी परी बाटे, ललकी दखिनही इतना नीक नीक साड़ी, गहना, इतना बढ़िया बढ़िया झुमका उमका खरीद लिहे हैं कि देख देख के हमका ललचुआवत हिन हरदम। इनके उछिन्नी गाड़ू के हरदम कमाही में आग लागी रहत है, धुआं फोटा रहत है। हमरी ताई इनके कुछ जरूरत ना है। माँ जबले साड़ी गहना लाई नहीं है, तबले हम खाना न बनाउब। और ये खाए रही है चार हाथे। चलत हई मजे से चदरा तान के सोउब, जब हमार सामान लइके अइहैं तब्बे हम उठब। तनी देर होइगा, वही लौटे ना, कहीं जात हई सुखवा से पैसा लइके आउब तुरंत। का जानी वैसे पैसा लइके चला गए सामानवा खरीदे हमरी ताई। हाँ, हमरी जान गए खरीदे, तबे तो इतनी देर लागत ही बा। अरे कैसे हो बड़की जीजी, कैसे आई के हियाँ बैठी है केवड़िया के लगा? अरे दखिनहा बहिनी, आज हमरे झिनकू के बप्पा गा है हमरी ताई सामान खरीदे, बनारसी साड़ी, सोने का झुमका, सोने का हार। अच्छा, अरे मोरी मैया रे मैया, और का हो दखिनहा, का तोहरे सब जनी बढ़िया बनारसी साड़ी पहिरे जाना थू, सोने का झुमका पहिरे जाना थू? हमरे झिनकू के बप्पा आज तोहरे सबले बढ़िया बढ़िया सामान लेके आई हैं। अरे जीजी, चाहबई करी हमरे सबले बढ़िया पहिरा। लेकिन जीजी बड़काऊ लइके अइहैं त हमहू के एक दाईं देखाई दिहु। हाँ, हाँ, देखाउब तो हइये। जीजी केतना देर में अइहैं बड़काऊ? अब बहिनी कब्बे तो गवा हुए, लौटते होइहैं, बस पहुँचइन वाला होइहैं, इहे जानी। तब जीजी हमहू यहीं बैठी जात है 2-4 मिनट, देख ली तब्बे जाई। हाँ? अरे, कैसा यार बड़की जिज्जी और दखिनाही बड़े सत्तियारे बैठी हैं। आई हाँ बहिनी, देखत यहाँ, ये सैती मनई माधव माधव टहल करत बा। खेते मा से मनई निखरत नाई ना कि हाली हाली सरसों काटी ली, हाली हाली गोहूँ काटी दाई ली। आ इनके दोनों जनी तो जैसे कौनो फिकिरिन नाई ना, बैठी यहाँ गांठी जोर के। कुछ न कुछ तो मजा हम जरूर है बाय, तबे बैठी हैं ना, बिना कौनो फायदा तो बैठी नाई सकती दोनों जनी। चली देखी हमहू पता लगाई तो। नाई बहिनी, इनके दोनों जनी लाभ उठाई लिए, हम जनाई न पाई। कैसे हो बड़की जीजी, आज दोनों जनी बड़ी सत्तियारे बैठी है। गोहूँ वहूँ नाई काटे जाए बा का? आई गुआहूँ ना फुआहूँ। आज हमरे झिनकू बप्पा गा है हमरी ताई गहना खरीदे, साड़ी लावे। जबले साड़ी वाड़ी देख न लियब, तबले हम घुसकब ना। हाँ? अरे जीजी गई होतू, एकाध पहटा काट आई होतू। का अब घर हिन त लइके आई हैं? बदियन देख लिए तू। आ चुप रहा ललका बहिनी, जबले हम अपन गहना साड़ी कुल देख न लियब अपने आँखी, तबले हमसे हंसियवे न डोले। अगर खेतवा चली जाब ना, त हमार मन ही न लागे बहिनी गोहुआ उहाँ काटे में। ना जीजी, भले बैठी है, वो तो हई है बड़काऊ। हमहू देख ली तोहार सड़िया वड़िया गहना वहना, तब्बे हमहू जाब गोहुआ काटे। अरे बड़की जीजी, कौनो भारी गहना मंगवावती अहा का? और का ललका बहिनी, तू जानती है लंजू पंजू, ये सत्य से गहना हम पहिरब। अब की 9 लखा हार मंगवावत है अपने झिनकू के बप्पा से। अरे मोरी माई हो, 9 लखा हार? अरे जीजी, 9 लखा हार तो 9 लाख में मिले। तो वैसे का हुआ था, 9 लाख कौनो बड़ी बात ही बे? हमारे झिनकू के बप्पा बहुत रुपया कमात है, वही तू का जाना थी? हाँ? इहै ना, 9 लखा हरवा लइके आई है और सोनवा के झुमकवा लइके आई है। और जानती है ललका, अबकी नए डिजाइन वाली बनारसी साड़ी मंगाए है, साड़िया लइके आई है आज। अच्छा, अरे बहिनी, एतना बहकत हैं बड़की जिज्जी, का जनी फुरै मंगाए हैं कि झूठै कहती हैं। जात रहन बहिनी गोहूँ काटे, मुला हमार मन कहत बा हमहू तिनची रुकी जाई। हाँ, देख ली तब्बै जाई। वैसे जिज्जी केतना देर में अइहैं बड़कऊ? अरे बहिनी तू का करबू, तू जहाँ जाती है तहाँ जा। अरे नाई जिज्जी, वैसे मने कबले आइ जइहैं बड़कऊ? अरे ललका जिज्जी, अउते हइहैं बड़कऊ, जिज्जी कहती हैं सबेरवे निखरे हैं। देखत नाई है 3 बजे वाली बाटे, अब तो पहुँचइन वाला होइहैं। ये बहिनी, दखिनाही यहीं बैठी बाटे, काहे ना हमहू रुकी जाई। चलत हई हमहू 10-5 मिनट बैठ जाब, अब देख लिया बड़की जिज्जी के नौलखा हरवा और बनारसिया सड़िया, तब वही लागे हमहू जाब गोहूँ काटे। 10-5 मिनट लेटै सही बहिनी, ना बड़की जिज्जी लुकवा के धइ लइहैं, देखउबै न करिहैं। अरे मोरी माई, बड़ी थका लाग बे बहिनी, लावा हमहू थोड़ी बैठ के सुहताई ली। देखियो बहिनी ललका के चालाकी, बैठी है हमार गहनवा देखत है, अब कहत है लावा सुहताई ली। खैर कौनो बात ना बहिनी, हम तो चाहती रहन कि एन्हन आवे हमार कुल सामानवा देखे, अब देखे देखे जा रहे। तवन एन्हन बिना बलाए चली आई। बस अब तुरंते झिनकू का बप्पा आइ जाए तो हमार मनोकामना पूरी होइ जाए। जबले ललकी दखिनाही देख के जरिहै ना, तबले जान ले हमार गहना गुरिया पहिरब सफल होबे न करे। अरे बड़की जिज्जी, वह देखा बड़कऊ तो आइ गए। अरे बड़की जिज्जी, तू तो कहती रही हमरे झिनकू के बप्पा गवा है, हमरी ताई नौलखा हार लावे, बनारसी साड़ी लावे, आ यही तो दूसर मेहरारू लइके आइ गए। ओही रे मोरी मैया, ई हम का देखत हई दादा? कहो झिनकू के बप्पा, ई क्या हुआ? एका का करे लइके आए है? केकै बप्पा या फप्पा? हम केहू के बप्पा उप्पा ना होई। ये हमार धर्म पत्नी हुआइँ और हम इनका धर्म पति। अरे मोरी मैया हो, अरे ई का कहत है झिनकू के बप्पा? अरे जिज्जी सम्हरियो, सम्हरियो। कहो झिनकू के बप्पा, ई बतावा, अगर ई तोहार धर्म पत्नी हुए, तो हम के हुई? ई के हुए इतना बोलती हैं? हाँ, बोला, बोला झिनकू के बप्पा, बतावा एका कि हम के हुई? के हुआ तू? हम तो तूका जनबे नाहीं करी। हाँ? अरे डार्लिंग, तू टेंशन ना लिया, ई हमरे गांव के एक ठू पागल हुए। बेचारी के दिमाग सही नाय ना, एके दिमाग काम नाय करत। जब केहू नई नई शादी कइके लइकी आवत है ना, तो ई ऐसे कहत है कि ये हमार पति हुए, हम इनके पत्नी हुई। देखी बब्बे, हमहू कहे कि ये हमार पति हुए। अरे कहा का बा हमार झिनकू बप्पा, तू हमार पति हुअबै करा। वाह, देखियो, कहत नाय रहन अब्बे ये कहे। हाँ, सही कहा, सही में बेचारी के दिमाग चढ़ी गवा बा। ओ ही रे मोरी मैया, ये दहिजरा पुताऊ हमका पागल बनाई दिही। अरे मोरी मैया रे, बड़की जीजी तो गजब बहकती रही। हमरे झिनकू बप्पा साड़ी लावे गवा है, गहना लावे गवा है। ये तो बड़काऊ दूसर मेहरारू ले आए। चला डार्लिंग, चला तुम्हें आपन कमरा दिखाई दी। ई पगली अब्बे चली जाए कहूँ जहाँ मन कहे। हाँ, चला डार्लिंग। का कही भतार काटा, चला डार्लिंग। तोहरे डार्लिंग का ऐसी का तैसी। कल्लम जहाँ से आए है वहीं चली जायो। मनसेधू हमार, अब आए हो तू कब्जा करे। ए मोटका, ए, जबान संभार के बोलियो। केस तोहार मनसेधू, हम तोहार कुछू न हुई, हम तो इनके हस्बैंड हुई। अब कान खोल के सुन लिहू मोटका, कि हमार धर्म पत्नी हुए, अगर इनके बारे में कुछ गलत बोलियो, कुछ उल्टा बोलियो, तो फिर तोहार खैर नाई न। अरे झिनकू बप्पा, काहे तू हमरे साथे ऐसे करत है? हम का तोहरे साथे करत हई मोटका? हम तुहे जनबे नाई करित के हुआ तू। कल्ले हम हमरे घर से निकरा, अब हमार नई नई मेहरारू आए बा, हम दुनो जने रहब। अरे झिनकू बप्पा, ऐसा ना कहा, हम कहाँ जाब? जहाँ मन कहे तहाँ चली जा मोटका। रोज तो हमका धमकी दियत ही रही हू कि तोहरे घरे आए के हमार जिंदगी बर्बाद होई गए, तू हमें पहिराए नाई पावत हा, ओढ़ाए नाई पावत हा, खवाए नाई पावत हा। अब जा, जेकरे खिया रोज नवा नवा गहना मिले, नई नई साड़ी मिले, वही खिया रहियो। हम तोहरी ताई हर महीना महंगा महंगा गहना, महंगी महंगी साड़ी और मेकअप का सामान रोज ना खरीद पाऊ। से कहे हैं कि हम कौनो चीज की ताई जिद ना करब, जौन खुशी मना के लाए दिया बा, उहे पहिर ओढ़ी लियब, उहे खाए पी लियब। त मोटका हम इनका राखब कि तुहका राखब? बात तो सही बा बड़की जीजी, जब जेकरे जीव का कचाहिन होई जाए त मनई काव करे? अरे छोटका, अब काव कही तोहरे सब जनी से, इतना ये हमरे जीव का कचरबा नाधि देहे हैं, इतना कि हम एकदम कचाए गए हैं इनसे। संझा सबेरे दुपहरे उठत बैठत खात पियत कहूँ आवे जाए लागत तब 24 घंटा इनका बस खाली हमरी ताई गहना लइ दिया, हमरी ताई साड़ी लइ दिया, हमरी ताई झुमका खरीद दिया। पड़ोसिन बनारसी साड़ी खरीदे हैं तो हमरी ताई खरीदा, पड़ोसिन सैंडल खरीदे हैं तो हमरी ताई खरीदा, पड़ोसिन पनीर बनावत खाती हैं तो तुहू पनीर लइके आवा। कहत है, एतनी इनके फरमाइश, एतनी फरमाइश कि हमार जीव कचाइ गए इनसे। अब हम इन्हीं के ले आए हैं, ये बढ़िया मनई हैं, हमसे कुछ मंगिहे वंगिहे ना। अब इन्हीं के लइके अब हम रहब। मोटकऊ जाए, जहाँ इनका रोज बढ़िया बढ़िया गहना मिले, नौलखा हार मिले। बतावा, 9 लाख के हार मांगे रही, कहिन 9 लाख के हार ले आया, तबे घर मा हल्या। तो भैया, नौलखा हार खरीदत खरीदत हमार तो नौ जनम होइ जाए। यही मारे हम सोच लिहन भैया, नौलखा हार तो खरीद ही न पाउब यह जनम मा, एसे अच्छा मेहररुआ चेंज कइ दी। अब तू जा मोटकऊ, आज से हम तुहैं आजाद कइ दिहन, जहाँ तुहका रोज गहना मिले और कुल चीज तोहरे मन के हुए, वहीं जाए के रहियो। अब हम इन्हीं से बियाह कइ लिहे है, अब हम इन्हीं के साथे रहब। और का बड़की जीजी, बात तो सही कहत है बड़कऊ। मनई आपन समय देखत है कि हुआँ दूसरे के देखी दाखा करत है। जब मनई के पंचर केहे रहबू 24 घंटा तब अकताई जाबे करे। अरे बहिनी, तू सब जनी हमार देवरानी हुआ कि दुश्मन? हमरी वरी से नाय बोलती है, अपने बड़कऊ के वारी से बोलती है। ए जीजी, जे सही बाटे वही के वरिया सबही बोले, जानी। और का मोटकऊ, जा, अब तू कौनो बड़ मनई देख के वही घरे चली जाए, वह तुका नीक नीक पहिराए ओढ़ाए, नीक नीक खवाए, रोज चाट चाउमीन पिज्जा बर्गर खायू, गोलगप्पा काटियो बाजारी में जाए जाए। अरे नाहीं झिनकू के पप्पा, अरे झिनकू के पप्पा, हमका माफ कइ दिया। हमका कुछ ना चाही, ना हमका साड़ी चाही, ना नौलखा हार चाही, और ना हम रोज चटवा चाउमीन मंगाउब, गोलगप्पा ना मंगाउब झिनकू के पप्पा। अब हम तुसे कुछ न मांगब झिनकू के पप्पा, कौनो चीज के ताई न जिद्दी अब। बस एका जहाँ से लाए है वहीं पहुँचाई दिया। हमका छोड़ा ना झिनकू के पप्पा, ना हम कहाँ जाब। का ए मोटकऊ, बहुत बड़ मनई है, कहत तो रहिउ कि हमार माई दादा लाई के तू बझाई दिहिन, नाहीं कौनो बढ़िया अमीरे घरे परी हुई थी, राज करी थी। तो जा अब राज कर। अरे नाहीं झिनकू बप्पा, हमें ना राज वाज करे के बा कहूँ, हम अपने घरे राज करब। हमें माफ कर दिया झिनकू बप्पा, हम कहूँ ना जाब, ना हम तुसे कुछ मंगवाई करब। जा बड़कऊ, मान थई बड़की जीजी तिनची जिद्दी हई, और हरदम हरदम सबका देख देख ललचियात ही, तो तुमसे हर चीज की ताई जिद करात हिन, ई ले आवा, ऊ ले आवा। लेकिन एकर मतलब ई थोड़ा हुआ कि चल बा हमरे बड़की जीजी छोड़ के दूसर बियाह कइ लिया बा। और का बड़कऊ, ई तो गलत बात ही हुए भाई। नाहीं ढेर सामान लाके दे सकत है तो थोड़े थार ले आए होते, अपन वही से बड़की जीजी खुश होइ जातिन। अरे तो थोड़े में ये खुश ना आए होतिन ना, ये जितना महंग कहे उतना महंग लइके आवा, तब ये खुश हुआ थिन। अरे नाहीं झिनकू बप्पा, जितना तू लाइके दे दिया वही में हम खुश होइ जाब। आज के बाद ना जिद्दी आब। अरे बड़कऊ, एक दाईं बड़की जीजी के मौका तो दिए करा है। अब तू ई तत्काल में बियाह कइ लाया, ई कौनो ठीक बात थोड़ा हुए। अरे झिनकू बप्पा, हम मरि जाब नदिया में कूद के, अपन जान दइ दियब। लेकिन हम दूसरे घरे ना जाब। अब देख लिया बड़कऊ, अगर बड़की जीजी कहूँ नदिया वदिया में कूद के मरि गई, तो केकरे ऊपर पाप लागे? हाँ ते मोटकऊ आज कसम खाए कि आज के बाद कहियो हमसे जिद ना करिहे, तब इनका हम लइ जाब छोड़ि आउब जहाँ से लाए है। अरे झिनकू बप्पा, हम कसम खात हई, गंगा माई कसम, भगवती माई कसम, काली माई कसम, कोहड़ौना बाबा कसम, बजरंग बली कसम, और के के कसम खाई बताई दिया, हम सबके कसम खाई लिया। आज के बाद तुमसे हम कौनो चीज की जिद ना करब झिनकू बप्पा। तब ठीक बा मोटका, उठा। नाहीं झिनकू बप्पा, हम उठब ना, पहिले एका लइ जाके एकरे घरे पहुँचा के आवा, तबे हम उठब। अरे मोटका उठा, हम इनसे बियाह उआह नाहीं करे हई, ये तो हमरे दोस्त का मेहरारू हुए। अरे ई का कहत हा झिनकू बप्पा? हाँ भाभी जी, सही कहत हैं भैया। कलिहाँ जब भैया के जियरा के लागी रही हमरी ताई ई लावा ऊ लावा, नौलखा हार लावा, साड़ी लावा, तो गए भैया वही सगरवा बैठ के रुआवत रहे, कहत रहे अब कहाँ से नौलखा हार खरीदी अपने मेहरारू ताई, कहाँ से साड़ी खरीदी इतनी महंग महंग। और कहत रहे कि जात हई कूद के ही सगरवा मरि जाब। आही रे हमारी मैया, जा झिनकू का बप्पा। अरे भौजी, उ तो कहाँ हम पहुँच गए टीएम पर, ना इनके आज राम नाम सत्य रहा। हाय रे हमारी मैया। काव करी मोटका, जब हरदम हरदम हमरे जीव का लागा थी, एका ले आवा, ओका ले आवा। हम कहन चली सगरवा में कूद फांद के मरि जाई, मोटकी छुट्टी पाई जाए, न रहब न हमसे मांगी। आही रे हमारी मैया, ये तना तू सोच लिया झिनकू के बप्पा। अरे भाभी, जब केहू के जीव का हरदम लगबू तो काहे ना सोच ली। शुक्र ई मनावा कि आज हम टीएम पे पहुँच गए हैं और बचाए लिहन इनका, ना आज गा रहे ये काम से। आही रे मोरी मैया, आग लागे जाए नौलखा हार और बनारसी साड़ी, मनसेधुआ हमार ना रहे, त ई शौक सिंगार कौने मतलब के? हाँ, तो तुहका सबक सिखावे के मारा हमहू हमार मेहररुआ प्लान बनायन है। अरे भैया, बहुत नीक काम किहा, इहे जान लिया। बड़की दीदी का आग आँखी खुल गए, जान लिया, इनका घर उजरे से बच गवा। अरे हमार झिनकू के बप्पा, हमका छोड़ के तू कहूँ ना जाए, हमका कुछ नाहीं चाही। चला बड़की दीदी, बड़कऊ पाई गई, अब यही बात पे खवाए दिया मिठाई। चुप रह तू दखिनहा बहिनी, सोचे रहे नौलखा हार मिले, उहो हाथे से चला गा, कहीं कौन तोका मिठाई खवा। कहो जीजी, फिर? अरे हो देखा बहिनी, हम तो भुलाए गए रहन। नाही हो झिनकू के बप्पा, हमका कुछ नाहीं चाही, हम तो मजाक करती रहन। हाँ? No, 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 no.